जय सिया राम। आज है 6 जनवरी 2021। 6 जनवरी के या जौन तारीख है, या अयोध्या जिला मा स्थित अम्बहटा तीर्थ क्षेत्र खातिर एक तरह से मुकर्रर है, एक तरह से ओके खातिर समर्पित है। वही के बारे मा पूरी एपिसोड, पूरी वीडियो हम जल्दी ना आपके सामने लेके आ रहे हैं। तो हम लोग पहुँच चुके हैं अम्बहटा तीर्थ क्षेत्र, बाबा श्री राम जी के दरबार। हियाँ पर पहुँचे से पहले, स्थान पे पहुँचे से पहले कोविड-19 के प्रोटोकॉल के पूरा पालन कीन गवा। थर्मल स्कैनर के सहारे इके माध्यम से जांच कीन गए और हैंड सैनिटाइज कीन गवा। मंदिर के दर्शन आप सबका कराए रहिन है। हियाँ के बारे मा कहा जात है कि हियाँ पर एक सिद्ध पुरुष रहे, राम बाबा जी महाराज के नाम से प्रसिद्ध भए। क्षेत्र मा, समाज मा निकल करके धर्म के प्रचार प्रसार किहिन। 6 जनवरी का उई आपन देह छोड़ देहिन, ब्रह्मलोक मा प्रस्थान किहिन। उनके ब्रह्मलोक जाए के बाद से हर साल 6 जनवरी का हियाँ पर विशाल भंडारा के आयोजन होवत है। यह आयोजन राम बाबा जी के भक्त, अनुयायी और ग्राम सभा के सहयोग से समर्पित करके यह पूरा होवत है। विशाल भंडारा के अनोखा दृश्य आपका देखे का हुए तो अयोध्या जिला मा स्थित अम्बहटा गांव, अम्बहटा तीर्थ क्षेत्र हर साल 6 जनवरी का जरूर आवा जाए। श्री राम बाबा जी के भंडारे मा सिर्फ अयोध्या जिला से ही नहीं, बल्कि एके साथ ही साथ भारत के कई राज्यों से और उत्तर प्रदेश के कई जिला से लोग हियाँ पर प्रसाद ग्रहण करे और बाबा जी के आशीर्वाद ले आवत हैं। बाबा जी की समाधि हियाँ पर बनी है। हम लोग आइन तो देखा गवा कि हियाँ पर लगभग 20 से 25 हजार आदमी प्रसाद ग्रहण करत है। बहुत ही पुण्य, बहुत ही प्रतापी स्थल है अम्बहटा। आवा देखा जाए, हियाँ से प्रसारित हम अवधी बानी चैनल के माध्यम से पहली बार इंटरनेट पर अवधी भाषा मा अम्बहटा गांव के वीडियो व्लॉग आप सबके बीच मा लेके आए हैं। बिना कोनो भेदभाव, धर्म, पंथ, मजहब से ऊपर उठ करके हियाँ पर भारी मात्रा मा भीड़ इकट्ठा होवत है, श्रद्धालु इकट्ठा होवत हैं और बाबा राम जी के दरबार से प्रसाद ग्रहण करत हैं। अब हम शूट करे के लिए, पूरे कवरेज के लिए जब हियाँ पहुँचेन राम बाबा के दरबार मा, अम्बहटा गाँव मा, तो हियाँ हमरे एक बहुत अजीज मित्र मिल गए, अवधी बानी के शुभ चिंतक मिल गए, अवधी बानी का पसंद करे वाले, देखे वाले, सुने वाले, समझे वाले मिल गए, भैया रजनीश जी। रजनीश जी, बड़ी खुशी भई आपसे मिल करके और आपसे अवधी बानी के बारे में जान करके। भैया नमस्कार, आपके चैनल देख करके बहुत खुशी होत है। जिस तरीके से आप अपने चैनल के बारे में, भाषा के बारे में निरंतर बढ़ रहे हैं, देख के बहुत प्रसन्नता होती है। और हमें आप पे गर्व है, जिस तरीके से भाषा के विकास के लिए आप काम कर रहे हो, ऐसे आप निरंतर काम करते रहें। हमारी आपको ढेर सारी शुभकामनाएं और बधाई हैं। बहुत बहुत धन्यवाद रजनीश भैया। रजनीश भैया, आप लखनऊ में रहत हैं और वहाँ रह करके अपने कार्य क्षेत्र में अपन काम धाम करत हैं, साथ ही साथ सक्रिय राजनीति से जुड़े हैं। और बड़ी खुशी भई जब यहाँ हमका देखिन आप और पहचान गए कि आप तो भानु भैया हो अवधी वाणी से, तो बड़ी खुशी भई। भानु भैया, एक बात और हम आपसे कहा चाहित है। जी रजनीश भैया। अवधी भाषा का हम बोल जरा कम पाइत है, लेकिन समझित बहुत कायदे से है। हाँ, हाँ। अवधी भाषा के प्रचार प्रसार विस्तार के लिए जहाँ पे जैसे भी मेरी ज़रूरत होगी, हम आपके लिए दिन रात समर्पित हैं। आप हमका अपने से कभी अलग ना समझो। ये तो आपके बड़ी महानता है। बहुत बहुत आपके धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया। तो भैया, वीडियो पर आगे बना रहा जाए। अम्बेहटा से श्री राम जी के दरबार से यह पूरी जो ब्लॉग है अवधी भाषा में पहली बार इंटरनेट पर उपलब्ध होए, लेके आ रहे हैं। अम्बेहटा गांव में विशाल भंडारा के साथ ही साथ एक तरह से छोटा मोटा मेला भी लाग जात है। जौन भाई लोग, बहन लोग गांव से संबंध रखत हैं, वे जानत हैं कि गांव मा मेला के कितना बड़ा महत्व होत है। लड़के मेला मा खेलत कूदत हैं, चार मनइन से मुलाकात होत है, भेंट होत है। मेला के मतलबे भवा कि मेल, मेल से ही तो बना है मेला। बहुत अच्छा लागत है। कबो मौका मिले तो गांव आवा जाए, गांव के रहन सहन, मेला और गांव के लोगन से मिला जाए, देखा जाए कि कितना अच्छा लागत है यहाँ के परिवेश। तो हमहू मेला के थोड़ा लुत्फ उठावा, तनी जलेबी के वीडियो बनावा, वही के बाद में वही के खरीद के खावा। भैया कहिन पान खा लीन जाए, लेकिन हम कहे से पान खाइत नहीं ना, तो पान के इरादा छोड़ करके मूंगफली तौलावा। और एक पाव मूंगफली लइके सब भैया लोगन में बांटा गा, खावा गा। गुल्लैया है, जेका कहा जात है, वह उससे बनता है भाई, यह लैया से। और गर्मा गर्म कुरकुरी जलेबी, का कहने, बिल्कुल मुँह मा पानी आ जाए। तो भैया, आप सबका यह वीडियो या एपिसोड कैसन लाग, कमेंट करके ज़रूर बतावा जाए। हमार प्रयास है कि इंटरनेट पर अवधी भाषा, अवधी संस्कृति के धूम मचा दीन जाए। आवा सब जने मिलके अवधी संस्कृति, अवधी भाषा के झंडा गाड़ा जाए, देश दुनिया मा अवधी फैलावा जाए। वीडियो का लाइक कीन जाए, कमेंट कीन जाए, शेयर कीन जाए और चैनल का सब्सक्राइब के लीन जाए। फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम हर जगह उपलब्ध हन। यही के साथ इजाज़त दीन जाए भानु भैया का। जय जय सिया राम।